अरे, ये मार दिया तुमने। पहले कपड़ा डाल ली, तो कपड़ा पहले उतारे के रहा। अबे तक देखा आए ना, इनकर नौटंकी देखा। ए बिट्टी! का? आई देख, तोर पापा उठन कि नहीं आए अबे तक? 10 बज गए, भगवान हाँ मूरत चढ़ गए हैं। ए पापा! बोझ कपड़ा धोई भे। अबे तक आई जा तो देख, तू उठेन कि ना आयल सियऊ। पता न कैसे उनकर जिंदगी बीते, दो लड़के के पता न कैसे खियइहीं जियइहीं। कपड़ा पहले होई जौन होई रहा कपड़ा के। मारा। कपड़ा धोई हुई भी चली जैसे दोनों दुआरे महारे जाए। पता ना, यो बोलता ही ना ये मम्मी। दे देख, अबे तक उठा ना इनका जी, तो देख का बोले, जे जा देख का बा, अबे तक उठ रहन, आज उनका सारा आलसी न निकाल दे, तो अपने बाप का औलाद ना है। जा। इतना, इतना काली ग्रह सुखाए, कितना हाथ धो के जा रही है। ये देखिए, काम दुनिया भरे के बात है। एक उनकर माई यहीं दुपहरिए तक वो सोई ही। सोए कुछ की जावे मारब हम। के अब ना सोए देबू। मम्मी। तोहका कह रहे काम तो खुद ही लागो है। अलसियऊ है ना, अलसियान रहत ना, आज उनकर कुल से निकल। क्या दे, हम कपड़ा काली के सुखा नहीं ना, धोई डाली है। तू चला, हम आवत है, चला तो बताओ जी। चली गई नहाए के, धोई के ना, कुल धोई के यार, नहानी ना धोए यही है। कैसे का करी, कितना काम बा करवा। अकेल मनई जो बहारा, बटोरा, कुल करा, इनकर माई सोवे दुपहरे, दुपहरे सोए के जाके सड़की डोलाई। ओकरे बाद इनकर ये मिल गया है ना आलसी सोहदा एकदम। तो ये हमरे टेंशन होत भगवान, कैसे हम दो लड़के जिए हैं, हमका तो नाहीं लागत है कि लड़के जिया खियाते हैं। हमरे माथे कुल लागत है चोरे। हो अब दो ठो हाथ रही हो आज के काम करी। आजकल सोचो खुरपी धइ चली गए, एक भुलवाई गए। कि साफ ना के का करी, जब बावन काम मुड़े के रहत था। बेटी तू रहे बहारे के, तोहरे होई देखते आलसन अपने बाप वाला, सेम अपने बाप वाला आलसपन पाए हो। का हम तो अपन स्कूल से अपन खेलत रही। 10 घंटा जाके बैठबू संडासे में, 10 घंटा जाबू नहाबू, 10 घंटा ब्रश करबू। करा। का करी, कुछ समझ में ना आवत बा। इतना घर दुआरे मुहारे भब, एक वजह से डेंगू, मलेरिया, दकौन दकौन दुनिया भर के लोग रबेरी के फबेरी के रोग बहिनी पकड़त बाटे सबके। डेंगू होए, मलेरिया होए, फिर लबेरिया होए, दुनिया भर के रोग। भाई, फिर रुकी रुकी के मार खा ले गया है। का करी, जब से बियाह का क्या दिमाग एकदम कमजोर है, कुछ दिमाग है ना काम कुछ कर देता, कि तो खुरपी हंसी छोड़ देता, कि तो घास छोलत छोड़, ओका काम करके ओका, तब जब 32 ठो काम रहे, तो कौन करी, कौन याद करी। अबे बेटवा हमार नमीजे ही न पिया ही नहीं, सब चक्कर में मच्छर नदी गेड़ा खाए ले जात बाटे। जब से यहीं आए रहे, काव होई गया, काव। चला। ए बिट्टी, ए हियाँ तू ना रच के। हियाँ बिट्टी। ए जाके झउआ लेके चली आवा। अबे गोरू को डारे, पानी डारे के बाद जना नहाए धोए ले, कि तो कपड़ा लत्ता धोए ले, पूजा पाठ कर ले। गोरू चरता है। बछियो खात बाटे खाना। एक जा झउआ ले आवा, कोरो ले जा डार दो के। जा ले आवा। झउआ कहाँ बा? उनका जब ले सोवे क्यों सो ले। झउआ कहाँ बा? अलसिया जब ले सोवे क्यों सो ले। ये मार दे रही है, बियाह के पहले कार है, कली रहे, आए ही बन गए। ये बहनी, एक मुरैला फूलो तक ना बन गए, मारा, जैसे बन गए झांकी। जैसे देखे रहो ना कृष्ण पोतना, वैसे बनी है। सपना बड़ा बुलंद देखे रहे। बियाह जब ना भरा है, ओकरे पहले, अरे बाप रे बाप, आगरा ताजमहल देखाओ। और जब बियाह होई तो खे अपन जो लगे बाजारे रहे, हो न देखे के मिली। मारा। कभो ना सोचे रहे कि इहो दुनिया आए। कभो ना सोचे रहे। कभो जिंदगी में नैहरे घास ना छोले रहे। बाप महतारी मूड़े बैठा के रखत रहन। यहाँ जब से आए, घास छोला, गोबर काढ़ा, हेका करा, ओका करा, जिंदगी हमार जरी गए। आज तो सारा गुस्सा, सारा रिस उन्हीं अलसिया के ऊपर उतवारब। उनकर आज मूड़, उनकर कुल हम देखब। आज जितना फोरिन उतना हमहू फोरब, जितना कुटिन उतना हमहू कुटब। आज मरही त मारब। आज वो तो उनकर कुल अलसप्पन निकारब। उनकर माई देखी कितना दूध उनका पिए आए हैं। आज कुल निकरे। अभी तो कुछ बोलत ना आई। अब जात, जात आज अलसिया को अलसप्पन निकरे। केवाड़ी बंद के था। कि जवान है पास। केवाड़ी पीछे से आपकी हम अंदर जाई। हाँ, तो केवाड़ी बंद की, आज ओकर अलसप्पन हम खूब निकार। चल। चला, ठीक बा। आओ, एकदम बोला ली, देखिए, आवत है, किराए के जान, जान तो रह जाएगा। आवत हा? नहीं आवत है। आज तो उनकर हड्डी पसली एक कर दी। हड्डी पसली बिजली ये तुम्हार माई ने आए सीखे हैं। बहुत सीखे हैं। तू चाहत तो उनका वैसे मेहरारू हो। जौन सबेरे उठत दूठ देत है, साँझ के सोवत दूठ देत है और सारा काम करत। ऐसा साल से मैंने कोई करे के चाही। देखत हो, तोहरे सब जिंदगी के लिए हम कहीं डहाई पड़ता है। सोचे रहे कि हम अपने लड़के बच्चा कभी ही माटी न लागे देबे, लेकिन तोहरे आलसी सोहदा बाप की वजह से बिटिया ई कुल करे के पड़ता तोहका सबके। हमार फूल से बिटिया, हियाँ बिटिया। देखा, ये गेन्हरे गेन्हरे सब लड़के देखी थे, चाहे निक हो चाहे बेकार, लेकिन सब अपने अपने लड़के का आँखी बैठा के रखे बा। हमार इतनी निक बिटिया है रे राम रे, इतनी निक हमार बिटिया है, इनका हमें माटी घास छोलवावे के पड़त है ना। कौने स्कूल में जातू बिटिया? तोरे स्कूल का नाम है? सुगर 12। सुगर 12 में पढ़ावे के पड़ता है, मजबूरी है। सुगर 12 में जातू अब? सुगर ये, सुगर उगर ना बाहर तू बिटिया, यही पढ़बे करत है। रोवत का हो बतावा, सुगर 12 में जातू? सुगर 12 स्कूल में पढ़ावे के पड़ता, आज तोहरे सोहता बाप के ऊपर। तबे कही तोहका सब कौन के न्याय न्याय हम बनाऊ। भैया चाह बे उठावे के मार मूड़ चढ़ गए। है मारा उनके बहनी CHO, आगे चाहो जवन हो, XYZ। उठ तो, चल, अच्छा, चल, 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 आज उनका हमका चुम्बन नहीं किया। चल बेटी, आज उनका हमका चुम्बन नहीं किया रे, कहीं। कहाँ? सही बिटिया, तार चमकी रही मुड़िए। चल। अबे भैया देखे तब बताए। छोड़। छोड़। चली देखी जौन है ये उठा है कि नहीं। आज जौन है ये तो कालिस व्यवस्था बने दे रहे। कैसे बोला था? पल्ला थल्ला ना आ जाए अंदर बन के लिए। केवाड़ी पहले बंद करा। आज तक कभू नहीं कुछ कहे रहे, लेकिन आज, आजुक बाद अब लड़कन बच्चा भी तो भैया कुछ साम दाम दंड भेद कुल यूज होए। लाडू, लाडू, तू जा, का हो जाता? वहीं तू बाहर, वहीं खड़ी रहो खिड़की के लगे कि वो आवे, बिटिया का करे, मजबूरी तोहरे सब वजह से हमें ये कदम उठावे के पड़ता। अगर आज ये कदम तो ओकर माई उठावे तो हमका आज भोगे ना पड़ा होत, लेकिन आज तोहरे सब वजह से कदम उठावे के पड़ता। अगर आज हम उठा ले, जिंदगी तो सब सुखी रहबो। जा, वो खिड़की लगे खड़ी रहता कि वो आवत, हमें तुरंत बताओ, ना कि जान जे बिटिया। यही बिदु हम एका अंदर रखे रहे, बाहर से ले सब पूछते कि लाठी डंडा ले जात हैं। यही तो तिनका हम समझावन भी रहे, लास्ट में कुल कहले समझाए के, कह सुन के, क्यों बात ना, एक ही मन करा, एक ही मन करा। अब इनका सुख दुख देखा का करी। ई समझावन भी रहन, एक हम ये दो अंदर रखे, ताकि कि जान न पावे। तो बहरे से लेके आई सब जान जाते हैं। तो यही से आज उनका कुछ हम मूड निकाल वही आज हुए। चलो, चलो, फटाफट। आज इनकर हम देखा का सो ले जितना सोवे के होए। आज हम समझावन भी आलिस, आलिस तोहता। हे राम, हमार करमवा जरि उही दिने, उही दिने हमार करमवा जरि गया। ओहे देखा। सोइ ले, सोइ ले, सोइ ले, उठाओ ना, आज ही भी उठावत ना रहे, आज ही भी दुना उठावत रहे हैं। कि खर्राटा जिंदगी भर का, 10 साल खर्राटा का 10 लाठी नहीं पाउबा। बहुत तोहार हम मन बढ़ाई देखे। का जावे? इनकर माई, एक खेन का पितरी गिलास थिनाई देन के रात दिन है चूसत पहकत पराए हैं। अरे बेटी के मने कहे आई, बेटी खिड़की पर लखे रहो। का? आई खिड़की कोरी से लखत रहू तो ओका समझाई जात ही कि ही खिड़की कोरी से लखत रहू और जौन है अगर केहू आवे बताओ न, तोहरे पापा के समझावे जात ही। मम्मी, झाँकत ही। झाँकत रहा बिटिया, झाँकत रहा, बताओ अगर केहू आवे ते। ठीक बाटे। नाहीं केहू जान जाए तोहरे पापा के मारित, बाहरे केहू से कहित नहीं कहित, बहुत मान जैसे भगवान माने। ठीक बा। ठीक। अरे मैं सोए तो कहा ना, सोए तो मतलब नींद लागत बा। हाँ, आप न हो कब। सोवा। सोवा, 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 सोवा यार। हाँ, मैं सोए ना। सोवा। हाँ। सो, सो। आज जितना सोवे के सो, सोवा। डिस्टर्ब नहीं करा, सोए दे। ए, सो जा। अरे, ये क्या मार दिया तुमने, बस में दुख है। मार दूं मैं, कहाँ है? बहुत आ गया था यार। अरे, तो मारा जी। अब आज का बात बतावा। का भा? सोए का भा? ऐसे मारी है, सो गई। अब इतने बनाया खाना। तोहरे लाज शरम ना, तोहार माई छोटे कौन बुद्धि दिमाग में करबा आज के बाद ऐसे? ना, ऐसे ना कर। हाँ? बेइज्जत कर। इतना कि तोहरा बहुत भगवान के नहीं पूजा के। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। इस बार ये सबने बस में चुप, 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 चुप रह। चला। तू मानते तेरे लाज शरम बा, तू लड़कियों में भेद है करता, हाँ? चुप रहा, हमार बेइज्जती तू करावत है। चुप रहा। ऐसे मार दिया था? बाहरे आवाज ना निकले चाहिए, बाहरे आवाज ना निकले चाहिए। ऐसे मारे थे? बाहरे आवाज ना निकले चाहिए। अब आज के बाद कुल काम एक लाइन से होई ने। अरे हम कुल, अरे हम कुल काम वो करवाई। चलो नीचे उठो। अब बहुत तोहार भगवान ने इज्जत के है, बहुत तोहार कुल के है। बैठे नीचे, बैठे। कुली करे वो, कुली करे कम वो। अब आज खटिया के बैठे? तू बैठो। हाँ। हाँ। के बैठे आज खटिया पे? हम बैठे। अब काम के कुल करे? हम करब। अब तोहार सोहदई जौन जन्मजात सोहदई छोड़ा, तोहार माई जौन तोका छोट सिखाए रही, सोहदा खा ले भाई हमार जौन तौन तोहरा के बोल रहा है। अब ना खा, कमाऊ करब, तू कमाऊ ई दो लड़कियन जौन हमार दो लड़कियन उन्हन के खियाई जियाई? हाँ? पढ़ाई के नाम पे, पढ़ाई के नाम पे ढकोसला करत करत सुनत सुनत उबियाइ गे। पहले सोचा, इनका हम सुख देत हैं, इनके जाए दे, जौन मार माता रे बाप से कहें, मन से दो भगवान, चला जाए दे, चल, ए, अब ना आब, अब ना आब। तुमरे मुड़वा चढ़ के नाचे लागा। सोवत हे मम्मी, हे बताई, केहू आवत रहा कहे कि जावे कुछ काम बाटे। कह दे, वो तू बेटी बैठे, कहे मम्मी पूजा करत है। हाँ, कहे ही है। हाँ, कह दे, ओकर मम्मी पापा पूजा करत है दिन टाइम। सब हाँ। समझ के दुआ। बोलो, बोलो। कहे, हम का करी? हमार बेटी झूठ न बोले, कहे के? मार के झूठ नहीं बोलत जाबू। ए, अबे का समझाए? सही तरह। बेटी है, ऐसे क्यों तू हूँ? जब दो चार साल देख लो अच्छे से उनकर इज्जत, क्यों कर, तुहार इज्जत ना करता है। पटपटाई। साम, दाम, दंड, भेद। ठीक है, हम कुल बियाह के ना, भगवान ने पूजा पाठ के, कुल चीज के है। इन कहबे दो कहो, निरह जली भूखी रहत रहे। लड़की बेचारी जाती सावन सोमवार 5 दिन भूखी रही हैं, तीज भूखी रही, कलच, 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 अब मस्त तो लास्ट में ऐसे मिल जाए। उनका भूख प्यासा व्यर्थ। अब शांत रहा। अम्मा का आवाज चुप रहा, नहीं बताओ। बैगन। अम्मू आज गई, आज ही मूड़े तोहार अम्मू अघाई जाई। यही बिदु, आज के बाद सारा काम एक लाइन से होई चाहिए। ठीक बा। खाना आप के बनाए? हम बनाऊ। खाना के बनाए? हम बनाऊ। खाना के बनाए? हाँ। और बिट्टी की जो ना है, कपड़ा के धोए? हम धोऊ। भाई, पूरा जो ना है, जितने टॉयलेट पहले के पूरा कपड़ा के धोए? हम धोऊ। और गोरू बछरू सारा काम अब एक लाइन, और टाइम से के बजे सवेरे उठबा? 4 बजे। 4 बजे ना, 1 बजे। 1 बजे उठी। समझी मुँह चढ़ के। ई सब बात बहरे ना जाए चाहिए। अगर सब बहरे जाए ऊपर तारीफ करे पड़े। बहरे का कहबा? बहुत नीक। और का कहबा? ए, हमका बहुत हमार रोज दोपहर एक दिन 10 अगर हम टाइम से उठ जाए, ना उठित ना, तब भी हमार पूजा बहुत अच्छे से हाँ, पूजा स्पीड जाए से। एक बताओ, हैं? एक बताओ, नहीं, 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 हैं? बताओ, बताओ। अब हाथ उठ गया बा, जब हाथ उठ के गरम हो, दोबारा नीचे ना जाए। ठीक है। सही से रही ना बिटिया? कौनो चीज अब बिटिया के एक शब्द बोले तो ना दिन मुड़वा मेरे चलिए जब खपड़ोइया मार खा। और उनको मारा है ना। अब ना आए उनकर राजगर। चलो तुम्हारे मारो। नहीं, नहीं, मारो ना, मारो ना, मारो ना, मारो ना, बिटिया तो ना, मारो। सुनाई तो बाप है। हम मार सकते, हमारा क्या है? तो माई है। सात फेरा जब लेत थे तो बराबर बराबर अत्याचार होत था। सात फेरा लेते हैं, साढ़े तीन फेरा इनकर, साढ़े तीन फेरा हमारा। तो मैं कहा जाता है कि सुख दुख के साथी। अब हमारे सब सुख दुख साथी है। आज हमें मारे, हम यह काम मारो ना। इतने दिन हमें 10 साल झूठ बोलन कल जाए। अब इनका कहा बा कि अगर मजदूर खराब रास्ता पकड़ ले, मेहरारू सुधारे चाहिए। कहा को हाथ इन सब, अहीं तोहर माई सुधरी ही। तोहर माई के हाथ में बियाह कर दे, बेटा वो सुधर जे ही। अब इतना दिन तो सुधरा ना है, यही तू बियाह की ही, अब हम भाई आई मार सुधारत हर जाए। साम, दाम, दंड, भेद, अब सुधारत तो काम। ठीक। ठीक? चलो उठो बैठे। हाँ, बैठा। हमारा वाला उठे बैठी बा। तो का हमें का ना सीखे, सही तरह। अच्छा, क्यों आवत है? हाँ, बहुत, बहुत। बस, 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 बस। गोड़े जिन रह जाए, बहुत, बहुत हो गया। ठीक। बैठिए। नहीं, खटिए ना बैठी। हाँ। हमारे सामने खटिए बिल्कुल नहीं, बाहर है। One, two, three. एक बिटी झाँका तहू। हाँ। ये बिटी है, कह के वो आवाज है, मम्मी अबे पूजा करत हन, पूजन भंग हो जाए। सुनो अब हमार जो आवाज जे बहरे हम रहा, हम पीढ़े बैठे सब दिखावे खातिर, ताकि सबके जवान अब है। अगर हम अंदर रहे, तब हम रहब, हमें तुरंत कुर्सी, बिस्तरा पूरा सामने पूरा मेंटेन चाहिए। ठीक। हाथे खड्डा देखत आप ने? ठीक। तोहरे वजह से सोचने नौलखवा हार भी आकर कहा ताजमहल दिखाओ। तू मेरे कहा ताजमहल देखे, अब तोहका हम ताजमहल दिखाओ। ठीक? ठीक। चलो उठो, जा, जा, पूरा काम फटाफट हो जा। ठीक। बहुत नौटंकी हो गया।